सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करती हूँ मैं दिन की नई शुरुआत प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करती हूँ मैं दिन की नई शुरुआत प्रभु। तुम ही शक्ति, तुम ही भक्ति, तुम ही हो नाम प्रभु। तुमसे जुड़ा है सारा संसार प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करती हूँ मैं दिन की नई शुरुआत प्रभु। जीवन का तुम नया मेरा आधार प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु। राधे हरे कृष्णा हरे हरे श्याम प्रभु। राम राम है राम राम जी नाम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करती हूँ मैं दिन की नई शुरुआत प्रभु। चली बहिनी, काम करी, भगवान का त नाम लइ लिहा बहिनी, झाड़ू बहाड़ू कइ लिहा। चली टमाटर तूरे का है बहिनी, इहे जान ले बड़ा कुल अबकी बार हमरे खेते के ऊ होई गवा, इहे जान ले बहिनी, टमाटर इहे जान ले बहिनी, बहुत सस्ता होई गवा। सोचे रहे बैठाए देब, तब की बरिया टमाटरवा महंगा भय रहा था ना बहिनी लोग, सोचे कुछ फायदा होई जाए, तब आपन अबकी बार लिंटर उंटर ढराए दियबे। लेकिन बहिनी, अबकी यस टमाटर सस्ता होई गए कि इहे जान ले छिक लियदर होई गवा बहिनी, का बताई, एका कुछ समझ में ना आवत है, का करी का ना करी। इहे चलत है अब तुरवावे बहिनी, जाई तूर तार डारी, वही खेते में सब गल गल अपने टूट टूट के इहे जान लो पसरी जाता है। का करी बहिनी, जवन करब उहे हुए, और तो कुछ हुए ना बहिनी। इहे जान ले जनते है, जेकरे घरे देवराना जेठाना रहत हिन बहिनी ना, बड़ा आफत रहत और जियरा के। अकेल रहा, कई धई के खाए पी के निकर लियो, और देवराना जेठाना बहिनी इहे जान ले और दुर्गति रहत है। दूसरे का कही बहिनी, हमरे देख लियो, तीन देवराना जेठाना होई गयो बहिनी, इहे टहल अकेल रहत रहे हैं। घरेहू के सब चूल्हा चौका, बर्तन, झाड़ू बहाड़ू, खाब पियब सब कई के दुई रोटी आपन लपेटू दियत रहे हैं। खेते बारी चली जाई कई आई। अब का रहत बहिनी कि घरहू के कराई सबके साथे, खेते एक्को जनी निकरे नाय मंगतिन, ऊपर से उहे एक कुल्हड़ चाय थम्हाए दी हैं, उहे पी लिया बहिनी, ना एक रोटी का ना पीठा का। इहे जान ले हमार बहिनी दिन भर खेते में गाँड़ पटकी, एकरी बाद आपन आई दुपहरिया उहे दइहें, कवर भय भात दे दइहें, दू ठो रोटी दे दइहें। बताओ बहिनी, हाथी शरीर दू रोटी से पेट भरत है, हैं? और सोची थी अब मांगब त इहे कहिहें का जनी केतना खात हिन। अब अपना सब जनी हैं त हमरे निकरते दबोच लियत ही, और फिर बैठ जइहें दू दू रोटी लइके, त जनाए थोरे खात है बहिनी। लेकिन हुए हो बहिनी, जवन हुअत बा हुए दियो, का करे है, जिंदगी यह है, जिंदगी का नाम यह है काम बहिनी। मेहरारू की जिंदगी में तो काम है काम लिखा रहत है, का मेहरारू भइन, का मनसेधू भइन। चली जाई बहिनी, नहीं बड़ा ज्यादा घाम हो जाता आजकल, घमौ चिरासन फाटत यह है, यह जान लियो। लागत है झिनकू बप्पा फोन के दिन उठाए ली त। हेलो। हाँ मलकिन, काव करत हऊ? काव करत हई, काव जात हई, ये टमाटर वमाटर तूरे जात हई, और काव करत हई? तब अकेले जात हऊ? नहीं त का गौवा वाले जइहें? अरे महादेवी जी, हम गौवा के बात नाय करत ही, अरे घरे के मनइवन के बात करत ही। का लागत बा चाय वाय नाय पिए के पावत की हाथ, अबे नखरात हा ज्यादा। तो चाय पिए के मिले? जब दू दू देवी जी बैठी हैं तो उनके रहते हुए चाय पिए के मिले? अब जमाना चला गया, जब बनाए के खवाए देत रहेन, खाए लेत रहेन, कुल काम धंधा कर लेत रहेन, 6 बजे खेते चली जात रहेन, खेते के सब कर डारत रहेन। तो पटीदारी होत है, पटीदारी, घरो के करी, खेतो के करी, कहाँ कहाँ जाई करे। ए, कौनो बात ना है, बड़ी बड़कवा हो तो जैसे करबू वैसे देख के तो उन्हों सहन सीखिहें करिहें। तुहका बड़िन बड़कवा नजर आई थी, सिर्फ कमवे करे ताइन बड़ी बड़कवा रही थे। अरे तुहिन उछिंदे गाड़ू वही लाए कहा, तब्बे तो हमें सब उल्लुवाए रहत है, नहीं त काहे का। जिस दिन तुहिन मनई होते ना तो हमका इतना केहू उल्लुवाए ना रहत। कमाए कमाए के एको न रुपया के पता न पैसा के पता, आ ऊपर से हुआं से ऑर्डर लगावत हा तुहू। अरे तुहिन अहा नालायक सबसे ज्यादा। इनके मर्दे हैं, कमाए कमाए के दिहे जइहें, दिहे जइहें। कुल्हिन पहिने ओढ़े हमेशा मेंटेन बनी रहत हिन। हमका 1 रुपया नाई बाटे कि दे दियो कि जाई जहर खाए के मरी जाई, चली जाई। ए, तू तो बड़ी बड़कवा हऊ, तू तो घर के मलकिन हुआ, तू का रुपया कवन जरूरत है? हाँ, रुपया के हमका काहे जरूरत है? घर के मलकिन हुई, हियाँ से हुआँ खेते ले, घरे ले, दुआरे ले, सब थामे है, यही ताइन मलकिन है घरे के। हैं, हमें रुपया पैसे की थोड़ी ना जरूरत पड़त है, रुपया पैसे की हमका नहीं जरूरत पड़त है। हम तो अन्न खाबे नहीं करी थी, हम तो मनई हुआबे ना करी, हमका रुपया पैसे की जरूरते नहीं लागत, हमें दुख बीमार होबे नहीं करत है, हम तो हाथी घोड़ा हुई, बस करते रहो, करते रहो, करते रहो, करते रहो। अच्छा चलो ठीक है, तुमसे बतिया के ताइन फोन करब तो तू देश भर के पमारे सुनावे लागत हो। रख भगवती काटे ते रख, हमसे ते फोन कइके नहीं बतियाए, ते हमसे बतियाए ना ते रख फोन। ने वही नानी माई से बतियाए, हमसे नहीं बतियाए। देखत हऊ बहिनी दहिजरा के पुतवा के, ये हमार मनसेधू है। कब्भौ नाई जानिस बहिनी हमार दुख सुख, कब्भौ नाई। केतनी उमर बीतत चली जात बाटे, 40-50 साल के होई जात है, लेकिन अबहिन तक हमार कब्भौ दुख दर्द नाई जानिस दहिजरा के पुतवा। ई बगलिए वहने न है, अपने मेहरारू से दिन और रात लाग रही हैं फोने पे, दिन और रात लाग रही हैं। हर महीना 20,000 रुपया अकाउंट मा डार उठत है। शॉपिंग कराओ, कपड़ा लत्ता खरीदो, नैहरे जाओ, घूम आओ, मॉल मा जाओ, चले जाओ, हैं, जवन मन कहे तवन उड़े। ई हमार बुढ़िया जवन बा बहिनी, एका तो कुछ देखाबे नहीं करत, एकरे अँखिया पर्दा से पड़ गया रहा है। अरे अब्बे हम ना साड़ी में आल पिन लगाए लेब ना, त उहो घुर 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 अँखिया फोड़ फोड़ के ताकी कि काहे साड़ी में आल पिन आज लगाए लिहे हैं, कहाँ जात अहा, का करत अहा, तब यस होए। और चाहे चड्ढी बंडी पहन के चली जइहें घूमे हैं, उ सब जनी ना उ नाई देखात बहिनी इनका। करी बहिनी, हमार अदमिया ओहे लायक नाय बाटे, नाय त हमहू दिन आज रानी बनी रहित। हम के बीमार पड़ जाई बहिनी ना, तो जहर खाए के पैसा नाय है हमरे लगे कि एक पुड़िया जहर खाए के चली जाई। ये जान लियो, 1 रुपया फूटी कौड़ी हमरे लगे नाय है। और ये दहिजरू के पुतऊ 2-2, 3-3 साल अउते नाय कमाए के, सब रुपया का जनी कहाँ उड़ाए देते, का जनी के गाड़ी में भर दियत हैं। नैहर का काव करी बहिनी, नैहर हमार भीख मंगा है, 1 रुपया फूटी कौड़ी वहूँ से नाय मिले मिलावे का। अब चली जाई त बुआ, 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 बुआ कह के दसियन के दहरा छियक लइहैं, छेटी, बेटी, मेटी सब पहुँच जइहैं। यह जान लियो। अब आवे लागत दिए एक फूटी कौड़ी हमरे माई के नाई जरूरत की दे दिए। तू ना लइके जाओ जवाओ, त उहो बेइज्जती। बुआ जवन है कि फुफ्फा परदेस कमात हिन, फुफ्फा परदेस कमात हिन, कुछ लइबे नाई करी बुआ, हमार नंदा कुछ लइबे नाई करिन, हे बहिनी कुछ लइबे नाई करू गेदहरवन ताई, सब कई बोलती निकरे लागे टर, टर, टर। यही के मारा और हारी है बहिनी, का करी? ससुरे में नाही गुजारा बलम आवारा निकरी गए हो, ससुरे में नाही गुजारा सखी बलम आवारा निकरी गए हो। ससुरे में नाही गुजारा बलम आवारा निकरी गए हो, ससुरे में नाही गुजारा बलम आवारा निकरी गए हो। सुंदर सूरतिया पे बाबा लोभाने, बाबा लोभाने हो, बाबा लोभाने। सुंदर सूरतिया पे बाबा लोभाने, बाबा लोभाने सखी, बाबा लोभाने। अरे सुंदर सूरतिया पे बाबा लोभाने, बाबा लोभाने सखी, बाबा लोभाने। देखे वो घर घराना बलम आवारा निकरी गए हो। देखे उ घर घराना बलम आवारा निकरी गए हो। सुंदर सूरतिया पे बाबा लोभाने, बाबा लोभाने सखी, बाबा लोभाने। देखे उ घर घराना बलम आवारा निकरी गए हो। ससुरे में नाही गुजारा बलम आवारा निकली गए हो सखी, ससुरे में नाही गुजारा बलम आवारा निकली गए हो। बातें करे राजा लाखों अरब की, लाखों अरब की हो, लाखों अरब की। बातें करे राजा लाखों अरब की, लाखों अरब की हो, लाखों अरब की। बातें करे राजा लाखों अरब की, लाखों अरब की, वो लाखों अरब की। नहीं है अठन्नी सहारा बलम आवारा निकल गए हो। नहीं है अठन्नी सहारा बलम आवारा निकल गए हो। नहीं है अठन्नी सहारा बलम आवारा निकल गए हो। ससुरे में नाही गुजारा बलम आवारा निकल गए हो। ससुरे में नाही गुजारा बलम आवारा निकल गए हो। अपने को समझे सैया डिप्टी कलेक्टर, डिप्टी कलेक्टर हो, डिप्टी कलेक्टर। हमरा दुख भरी कहानी सुन लिया ए बहिनी, ए बहिनी भैया बाबू लगे, हमरा दुख भरी कहानी सुन लिया हो। अपने को समझे सैया डिप्टी कलेक्टर, डिप्टी कलेक्टर हो, डिप्टी कलेक्टर। नहीं पढ़े लिखे हैं आवारा बलम आवारा निकल गए हो। पढ़े न लिखे हैं गंवारा बलम आवारा निकल गए हो। पढ़े लिखे हैं गंवारा बलम आवारा निकल गए हो। ससुरे में नाही गुजारा बलम आवारा निकल गए हो। खेती किसानी उनके मन ही ना भावे, मन ही ना भावे सखी, मन ही ना भावे। खेती किसानी उनके मन ही ना भावे, मन ही ना भावे सखी, मन ही ना भावे। दिन भर घूमेले गलियारा बलम आवारा निकल गए हो। ससुरे में नाही गुजारा। खेते मा कि है जान ले बहिनी, अब्बे अगर ना बनावे चाहे त काव काव बनाए डारे। मान ला खेतवा में से हम लइके जात ही बहिनी लोग, घरा त सिरज डारे, जब नाय बिक्रिया बा बजरिया मा त घर ही कुछ बनाए डारे। लेकिन हे बहिनी, कुछ कहे सुने लायक नाय बाटे। अब्बे बहुत ज्यादा कहे लागब ना, त इहे कहिहैं ना कि ए जेठनिया हमका बहुत बोलत है, हमार ससुइया हमका नाई बोलत है, जेठनिया कुल काली बाय हमरे घरे मा। बहिनी कवन भरोसा आजकल हियाँ देखत हऊ बहिनी लोगे, मेहरारू मनसेधू के ऊपर, मनसेधू मेहरारू के ऊपर नाय भरोसा कइ सकत हैं, त देवराना जेठाना काहो काम का। जल्दी में खबर आए बा बहिनी, भतार काटी अपने मनसेधुए के मारी डारिस, अपने यारवा के सथवा मिलके। अब बहिनी ओका नीला नीला ड्रम मा तब सिरमेंट घुअर के बोटियाए के वहीं भर के बहिनी तब सिरमेंट से प्लास्टर कइ दिस। अब अपना अपने यार के साथे वही के फरार। त ये बहिनी जौने मनई साथ उ लियत है कि काव कहत ही सात फेरा घूमत बहिनी, सात वचन लियत है कि सात जन्म तक निभाऊ, तवन बहिनी यही जन्म मा अपने कुल काट पीट के मनई बराबर करे हैं। त हे बहिनी, और केहू के ऊपर भरोसा करे लायक काव बाटे? जब जीवन साथी के ऊपर नाय भरोसा है, त और केहू के ऊपर कैसे भरोसा कर सकत बहिनी? जमाना रहा बहिनी, अपने सन के महतारी बाप के कहे के नाय चाही बहिनी, लाठी लइके दिखावत रहिन ही, चार बित्ता में बड़ा त चार बित्ता में छोट, एक अंगुर में बड़ा त एक अंगुर में छोट। हैं, वही लाठी से नाप के न केहू के शकल देखे न सूरत देखे बहिनी, और मरत मरत ले मनई साथे रहत रहा है, जानती है। आ एक जमाना अब आए बाटे, पहिले महतारी बाप मिले, फिर लड़की लड़का देखे, फिर लड़की लड़का के मिलना जुलना चालू हुए, फिर फोन से बात हुए, एक डेढ़ दुई साल ओमन बीते, फिर इयट डियट पता न काव काव बहिनी, हमरे त अइबे नहीं करत है, काव बताई बहिनी। कुल करव धरव तब को बियाह गवन करव, तना तना पैसा फूंक ताप के, आ तब को बहिनी न यह घाटे के न वह घाटे के। जमाना बहुत खराब चलता है बहिनी, अपने हाथे आपन जीवन है। अरे ए बड़की जिज्जी, ए करत यहाँ आवा, चली घरे, घाम होई गया है। काव घरे चली हो दखिनहा बहिनी, अबहिन हमें घरे जाए के रोजी ना आया है। बड़की जिज्जी बहुत देर से आया है, आओ चला घरे चली, बड़ा टमटरवा तो बहुत फराया है बड़की जिज्जी। बहिनी टमटरवा कम नाय फरा बा, तब की बरिया तना महंगा होई गया टमटरवा। अब की बियरी कहाँ लाल लगाए दी, अपन मंडी संडी चला जाए तो कुछ पैसा कौड़ी होई जाए, हैं बहिनी। लेकिन हमरे घर के मनइयो वैसे यहाँ जय जने यहाँ। अब बहिनी कहाँ कहाँ हमइन मर जाई हो, जानती है। एको हमरे तो कुछ समझ में ना आवत, ना हमरे धरत बने ना उठावत बने। कथऊ कितना बड़ा बड़ा टमाटर है बहिनी, लेकिन कवन फायदा, यहाँ से तूर तूर के हम सिरजी सिरजी घरे लेके जाई एक एक ठी, हैं? घरे में देखी तो सड़ते सड़त कहूँ वही कोने, कहूँ वही कोने, कहूँ वही कोने, एक सीबित कौनो चीज नाय रहत है। फिर लेके जाई जवन बीनी चुनी आपन बाजार धइ के आई, लेकिन अब वह कहा बहिनी हमार तो एको कुछ इहे जान ले समझ में ना आवत बहिनी। बड़की जिज्जी उनके दोनों जनी काव करत ही? रस लइके जात हो त का घर में नाय सिरज सकती? अब टमाटर के बड़की जिज्जी बहार चलता है, अब केचक कोचक बनाए बनाए डिब्बा में भर दिया शीशी में। आपन जिज्जी देखो बेचो 100-100, 200-200 रुपया का कहतिन जिज्जी डिब्बा मिलत है। हैं? ए बहिनी, कुछ कहे लायक ना है, बाबा कह दी तो अपनो चपिहैं, गदहरो चपइहैं, और करे के ना कहो तो कहाँ कहाँ गटाई दिया तो डारी आपन बहिनी। सवेरे 4 बजे क उठी हुई, झाड़ू बहाड़ू सैतब पोतब सब कई के, चार चार ठू भैंस का दूध दू बोर खवाई के, हैं, अंदर बांध के घामे में से हम कहें ताकि अगर देर हो जाए तो घमाए ना जाए। कुल का बांध के दुई गाय दुही के बहिनी, अबहिन मुँहे में अन्न नाई परब, भागी खेते आयो। अब देखो ये तूरत है, अब अब्बे चली थी घरे। जी काव करत ही उनके दोनों जनी जवनिया आया, तहार बूढ़ा उनके बोलती नाय निकरत, वे नाय देख पावत यहाँ कौनो चीजिया। तक तो बहुत बोलत रही हैं कि घर टहलिया नाय हुआ था, बहरवा टहलिया नाय हुआ था, अब का भया है? आज जियरा बहिनी कचाई गे बा, इहे जान लो कचाई गे बा, का बताई तुसे दखिनहा बहिनी, इहे जान लियो ना, मेरे जियरा एकदम नरक होई गया है, नरक। इहे मन कहत कहाँ जाई, जहर माउर खाई के मर जाई, छुट्टी मिल जाए। एक तो उ दहिजरक पुतवा है, उ कुछू नाई बोलत बहिनी, उल्टा कौनो चीजिया कहा तो हमहिन का बोलत है। बड़की जिज्जी कहा के ना चाहिए, बड़कउए वैसे यहाँ है, नाहीं तो कौनो बतिये नाय रहा, वनहु के नाय जनात है ना, जब जनाए जब तक बहुत देर हो चुका रहे। उहै बहिनी दाल भात रोटी बनावे में हम तोहका बतावत ही दखिनहा बहिनी, कहे के ना चाहिए, घरे के बुराई ना करे के चाही, लेकिन इतना जू कचाए दिए है ना कि पूछा ना। उहै टहलिया कई लियत रहे हैं, चार चार ठू भैंसिया देख लियत रहे हैं, गाय गोरू सब देख लियत रहे हैं, छगड़ी बकरी सब रहत रही हमरे घरे में, सब करत रहे हैं। ऊपर से टाइम से खाना बनाए के, हम 6 बजे तक खाना बनाए के चाय और रोटी खाए के बहिनी, कहे के ना चाही, और बूढ़ा खवाए के सब काम करके खेते बाड़ी देख लेत रहे। लेकिन अब बहिनी सब कमवा करे के बदिया वह एक कुल्हड़ चाय पकड़ाए देइहैं, अपना कुल मिला वहीं घरे में गोबर गोबर खात रही हैं। पता बहिनी हाथ ये शरीर रहा, हमार शरीर एकदम ढात चला जाता है। कुछ नहीं बड़की जीजी, तुहूँ आपन देखो, जानती है ऐसे हमार देवरनियों करत रही हैं, ऐसे करत रही हैं। जौन मनई कहिस कि अरे अलगे होइ गइन, अलगे होइ गइन, ई होइ गइन, ऊ होइ गइन, बड़ी चाल करिन, ई करिन। हम कहन कहत जाओ, हम केहू के मुँह न पकड़ पाओ, लेकिन हम आपन जिंदगिया तो संवार सकी थी। हम कहें जा, तो एक टाइम के आदतिया पड़ी रही हमार जिज्जी, अब आपन वही गाँड़ भूजो, हमहू आपन कुल कई धई के, आपन गेद के दहरा खवाए पियाए के, कुल इनका स्कूल भेज के, बूढ़ी बूढ़ा खवाए पियाए के, मान धोए के, सब काम कई के आपन खेते बहरी आई जाई थी। तो घरे बैठी उठी बड़की जिज्जी, ना तीता पमारा हमका आवे। सही करत हू दखिनहा बहिनी, एकदम सही करत हू। उहे करे के परे हमहू का, अब होई गवा है। अब बड़की जिज्जी, ज्यादा झमेला नाहीं पाले का है। तू मानत है तो माने और नहीं जाए। लेकर रहा कोई रहा मैं। हे दखिनहा बहिनी, जाती है ना, हला जवन काव कहत हो, जाम काव कहत हो बनावे का, अपन लिहे जाऊ तू 2-4-6 किलो, अपन जवन खाए पिए के होए, अपन खाऊ पिए, जवन बनावे के होए, बनाए लू बहिनी, का होए, धई के अब चलते 2 कैरेट भरब, तब अपन काव कहथिन लइके जाब, एक ठी मुड़े से लइके जाब। अब उहे बाटे, अब का बताई बहिनी, कौनो के धारा सुनबो नाय करतीन, जौने कहा, जितने का अपन बिकात नाय बाजार में, ओकर दुगना हमका दिए के पड़ जाती है, जान ले बहिनी। बड़की जिज्जी, लागत अब की बार टमाटर खराबे जान ला चला गवा है। हे जाऊ बहिनी, अपन तुहू खाए पी लू, जवन मन कहे अपन बनाए चोनाई के अटनी चटनी। नहीं, ठीक है बड़की जिज्जी, दे देबू तो काहे ना लिहे जाबे, आज हमरे टमाटरवो ना आए है बड़की जिज्जी। और धनिया बैठाए है जिज्जी, लइके जाए के होए तो लिहे जाऊ धनिया वनिया, अपन खोंट ले जाऊ, ई ना सोचू कि का कही दखिनैया खेतवा में से खोंटब तो देख ले कुछ कहे, कौनो दिक्कत ना है बड़की जिज्जी, बोए ही खाइन के ताइन, तब अपन लिहे जावा करू जब मन कहे तब उखाड़ के। दोहरी धनिया बोए है इसका? ए जिज्जी, ज्यादा ना बोए ही, वैसे एक कोहा छोड़ के बोए दिया है, ऐसे खाए पिए का, तनी चटनी मटनी खाए का। बड़की जिज्जी का करे, खेते बारी जाए, अपने में रहत है तो बहुत अवगतत है। सही करी पियो दू बहिनी, अब चलत के अब ले ले दुई चार पियर, ज्यादा ना चटनी बनावे का, पीस के तनी चटनी भात खाब अब। तो बड़की जिज्जी, हम चली घरे हैं, नहीं तो का कहथिन, अब चली तनी नहाई धोई, तब अपन खेतवा में आ जात, मन नाई भरत जिज्जी बिना नहाई धोए, तब अपन का कहथिन, दो चार कवर अब फिर खाबे, भूख लाग जात जिज्जी, हम खाई थी दुई दाइन तीन। बहिनी जब खाई लेबा तो खाई ना, हम चलत हई अब घरे, बहुत जून होई गवा। अब चला चली बड़की जिज्जी, चला निकल चली सथवे। चला बहिनी, आवा चली।